अरे ननदो, ननदो, आ रखिया के मोकवा पे जात बाटू अपने ससुरवा हो ननदो। अरे भौजी, ओ भौजी, हमके जिन बिदवा तू आ करत ए भौजी, हमरो सखिया सहेलिया रखिया के आइन ओ भौजी। आ तोहरे भैया के हथवा जसु नहीं रहिहैं ननदी, के ओन्है रखिया बन्हिहै हो ननदी। अरे हमरी भौजी, तू ही हमरे नरवा के लौटाई दे ए भौजी। ए बहिनी, चुप रह, चुप रह। का करी अब तोहार अनरवा हम कैसे लौटाई? तोहार आदमी के लतखोर हौ न। देश दुनिया के मनई विदा करत हन। कहो दीदी। अरे हाँ? का बहिनी, तू सब विदा करबू कि ही राव झाव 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 करत गहू? जल्दी करा, हमहू लेट होता न। अरे बहिनी, विदा करत है, बहिन बिटिया विदा करे में समय लागत है। अब बतावा, हमार देवर फोने फोन करत हन, निकलू भाभी कि ना निकलू, निकलू कि ना निकलू, जानत जात हऊ तब। तोहार देवर त हमें एकदम बकचोद लागत हन, पूरा पूरा। अरे, कैसे बोलत हऊ बहिनी? कैसे ना बोली बहिनी? बकचोद रहन, कैसे अपन बहिन बिटिया कह दिए हो? बहिन बिटिया कह दे, ठीक हउवे। अच्छा, तोहई बतावा, अब गाड़ी में बास नाई है, उनके विदा करा, विदा करा, बिटिया बहिन सावन में विदा कइ जाथिन कि मंगाई जाथिन, ई बतावा। एक बात बताई, विदा न करबू तो कहन तोहर ननदे के छोड़ दे, तब हमरे ऊपर अपजस मत दू। हाँ, तो उहे कुल सोच समझ के विदा करत है। कहत हन, अगर ना विदाई करिहे, सावन न भादव, हम ई कुछ ना जानित। कल विदा करें लियाई काइब, और न विदा करिहे तो हम छोड़ देब, बता देत हई। हाँ, तो उहे उनके समझदारी ना है, बतावा। तो अगर विदाई न करबे तो हमार ननद उन छोड़ देहे, छोड़ छोड़ौती पुतर ज्ञान इतना उनकर। हाँ, तबे ना लिया। आ कैसन भौजाई हऊ, देवर के समझाए ना पावत अरे हऊ। समझाए बहिनी, अब का करी, जानते हो सास ससुर नाई बहन, जे बही ते हमही बाही। अब केतना समझावत है, कुल कहिनावत है, समझत ही ना है। एकदम बहिनी मेहर बसई बाटन काउन? हाँ? अब ये नहीं बतावा, जानत होई उनके मन में का लड़की बात है रोवत बाटे, उता कहत हन कि नाही भौजी, जिन विदा करा, समनवा भर रह लेवई दे। अब बात कह दे, या यहीं रहा या उहीं रहा, तब उनसे फरियाई ले। अब उनसे का फरियाई बहिनी, जब तू मेहरारू है ना समझाए पावत हू, उनकर भौजाई होई के। का करी, का बस एक ही शर्त रखत हन, भौजी अगर ना लिया गइबू, हम छोड़ दे। हाँ, उहे कुल हमहू सुने, हमसे बतियाई न, फोन स्पीकर पे रहा है। हम कहे बहिनी जाए, कहत रहे न जा भौजी, हम रहबे, लेकिन हमके नाही बहिनी जा, एक दाईं कैसो बियाह शादी करे है, फिर अब छोड़ छोड़ौती कह देही बहिनी, कहीं हम न लिया जब तक का करबै हम? हमारा इनका जौन जेठौत है, ओनहु वैसे ही हैं। अरे बहिनी, हमार सबके आदमी ऐसन ना बाटेन बहिनी, हमार सबके आदमी मने जवन मना कह दे तवन मान जातेन। आदमी ना उजड्ड बाटेन जैसे तोहरे देशे में। हाँ, हमरा सबके घरे मनई बाटेन। बोल ना आवत हऊ, जाए दे, जेकर जैसे चलत बीतत बिताई दे। चलत बीतत ठीक है, लेकिन कौनो बात सोच समझ के कही जात है बहिनी। देखा, तोहू मेहरारुए हऊ, हमहू मेहरारुए है, बिटिया बहिन। अब राखी बतावा कई दिन बा, हैं? अब हाँ, हमरे एक दिन सुनिहे त का कहिहे? का रे, का हो, तो यहाँ पंचौरा कैसन करे? खेते में बोला रे, आए ना का? कैसे खेते में आई? हाँ। कहत है हम लिया के जबै। और वो मार फोने फोन मचाए बाटन, तोहरे बहनोई जवन बाटेन। कहत है विदा करा। एकर विदाई? हाँ, विदाई करत है। अरे, हमसे पूछू एको बार एकर विदाई करत हऊ? का तोसे पूछी? हाँ। का पूछी हो? अरे, हमें खबरियत कहवाए देलो तू कि आई गए हैं विदाई करावे। कौनो ऐसन काम होत ना, कौनो ऐसन काम हो जात ना बतावे के परत। अबे कह देबे त कहबा कि हाँ, कैसे बोलत है। सावन में बिटिया बहन विदाई होले? हाँ, उ हमहू जानत है। हाँ। उल्टा रिवाज कहिया चले लगे? हाँ, तो तोहई के रहा देखे ना, तोहई के रहा देखे, पौवा तोहू पूजे है, हम नहीं पूजे है। बर्दाश्त के कौनो सीमा होला। सारे के इतना बार समझाए, इतना बार समझाए, लेकिन समझत नाई बा। अरे भैया, उन एक ही बात कहत हन, अगर ना विदाई करिया, हम बिटिया उनकर बहन छोड़ देब। अरे भौजी, अब न तोहार गलती हो, न हमार सबकर गलती, गलती हो नहीं ख बस। अब बतावा का करी अब? करा जिन, तू चला जा, ठीक? और उनके हम देख हे, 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 चला जा। एन अगर चली जाही लौट के, काला उन कहिए कि हम ना लिया जाबै, तो का करबा बहिनी के दूसर बियाह करबा? ना लिया जिहाँ ससुर के, दूसर बियाह करा बहिनी के अपने हम। दूसर बियाह करबा? और का? ए, कहो तो हम पगलाई गा का? हाँ? अरे, जब ऊ सार पगलाई गला, त हमें पगलाए में कौन देरी हो? आजकल देखा, मनइन के मुड़े के ठिकाना रहत नाय। जब उनकर बियाह शादी होई गो, ना छोड़त हन, जाए दे अपने के मुड़े के बाहर हटावा। अरे, तू सार हरदम अपने जिद पे रहाला। तब देखा, हम नाहीं जानित, अब हमार काम रहा। एक दाईं दीदी लगाए के कइना है। हाँ। और तब ले चला फिर दूसर अब बहिनी, अब बियाहे कर्जा नाहीं भरान बाटे। गाड़ी देहे, घोड़ा देहे, सिकड़ी देहे, अंगूठी देहे। देख ले भौजाई, अइसन हो ना, हाँ। हम्मे तो ई नाहीं ठीक लगत हो। काहे से कि अबहीं ज्यादा समय नाहीं भल हो। अगर अइसे मनमानी करिहें त कइसे रही उ? हाँ, तो ई तो हमहू के लागत बाटे, उहे इनसे कहत है। तो भैया, ई बताओ, तू विदा करबा कि ना करबा? हे, अब मालिकन बनत हन बहिनी, कहत हन हम न लिया जाए, हम दूसर कइ देबै। विदाई करब, पहिले उन्हें भेजा, कहता कि हमरे संगे न करिहें, तोरे संगे विदाई करिहें। तब हम जाई? हाँ, तू जा सकेलू। चलो, जात हई हम। गाड़ी मोटर हमें मिल जाए भैया, तब सब के रही, हम चली जात हई। हाँ, हाँ, बहिनी, जा। भेजा, कहते तोहे विदाई करिहें। जैसे तू मालिक बनत है यार, हमें चढ़त है, वैसे उनकर भैया मालिक बनत है, उनकर भौजी मालिक नाहीं बाटिन। चला, ठीक। उनकर भैया कहे ना कि राखी बाद विदाई होए। चला बहिनी, हम जाते हैं, हमसे कुछ राखी बाद नहीं, विदाई होई, लेकिन आवे उन। हाँ? आवे। आवे। अच्छो नहीं तब विदा करबा? ठीक बा, हम जाते, हमसे कुछ गलती भए भैया, माफ करा जा दुनो जने भाई। नहीं भौजी, जा, जा तू। चला बहिनी, तोहार कौनो गलती नाहीं बा, जा भाई, तू परमिशन पाए हो। छोटकी। ठीक है दीदी, जा। ठीक बा। जा। निकाल जात है तू से पता नहीं कैसे। अरे, एको बार पूछे के तो चाही। का पूछी? हम कहे विदा कइ दे, एमे कौनो बात विचार होए। हाँ? कई मिनट भर ला ले। आई ने कहन विदा करा तुरंते, कहे ना कि आज विदाई करा के लिया तबई आऊ। आ, तू सबे विदाई करे लगले। तो अब का करी, जब ऐसन बात आई गई हमरे सामने अब वो एक बैगा कहा थी ना, विदाई करबू तो हमार छोड़ छाड़ देबै। तो हम कहे कि छोड़ छोड़, बढ़िया अपने घरे चली जाए। अरे, अपने घरे चली जाए, ऐसे जिद करी त कबहूँ कुछ कही, कबहूँ कुछ कही, त कुल स्वीकार करबू? नाहीं करब ना, लेकिन भाई, हमहू अपना इज्जत पे आई गए। अब जौन है कि कौनो बात विचार होए त हाँ, तो उहद बतिये विचार विदा समय करही के होए आज नाहीं काल। हाँ, विदा करे के होई, लेकिन उनके जिद पे ना विदा करब। हाँ, तो चलो, ठीक है। जैसे आवेलिन जालिन, वैसे अइहें जइहें।